कहो, तोरे दू जने रहे पगलई का? ई का? सरबतवा तो मुँह धोइ लियो। अब्बे तो कही थन मीठा है पनिया रे। तो हमार खतम होइ गया। तोरे में ना है, लेकिन हमरे में है। जा मर्दे रहे तोरे दू जने पगले, आओ। आ यार, सुबेरे सुबेरे लइके नेवता बाटे चल दिया तो भूख लागे इतना तेज, पेट में चूहा लोटत है। रुक, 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 रुक। का भया? अरे चल वही बरिया तनी बार चाय पानी पी लिया जाए। चाय पानी पीबे? हाँ यार, बहुत पेट में चूहा लोटत है, भूख लागत तो सुबेरवा सुबेरवा लइके चल दिया थे नेवता बाटे कत्ती, कहूँ खानो नो नाहीं खियाए, ना कहूँ चाय वाय पियाए थे, और भूख लागे कि पेट में भैंसा लोटत है यार। तै चुपान ना होइए, हमरे मामा गाँव है बगलिए, ई है गौवा, घरौ है ई। चलो वही खाना वाना मंगवा दी था, पर खाई लिया जी तू ना। तो मने मिल जाई खनवा? हाँ, कन्फर्म है। पक्का है? हाँ, उनके 10 आदमी के रोज खाना बनवावत है। अच्छा। हाँ। चल तब। चल, चल। चल यार, बहुत तेज भूख लागे यार। और यार, कहाँ जाबे बिना बताए मामा के यहाँ यार? वो पता नहीं वो खाना दी है कि ना दी है, वही पिछमा चल यार, वही वाले होटलवा वोटलवा वही, वहीं कुल चल, चाय पानी पी लिया जाए। होटल वोटल 10-10 किलोमीटर दूर चला जाओ पैदल। हाँ। साइकिले जाबो तब्बो ना होटल मिली। बाय नास, मने वही मिली खनवा रे? हाँ, खनवा मिली। अरे नास, हमरे पेट मा तो बहुत जोर चूहा लोटत है यार, बहुत तेज भूख लाग है यार। हाँ, तो खनवा मिली वहाँ। अब हम फोन लगा के कह दी थे, वहाँ फोन लगा के कह दी थे कि हमरे मामा दुइ जने हन, आई थे खनवा। तो चल जल्दी, चल। हाँ, चल। चली थे। चल। चल। करे, हाँ? ई तोर मामा प्रधानियो जीता है? काहे? अरे, ई रोडवा बहुत खराब है यार। तो सब वोटवा के पैसा ले लिए तो कहाँ से बनवाए दिए? इतना फ्री पड़ा है तो तू ही बनवाए दो रोडवा आई का। मने हम कहाँ डेली आवे जाए घरे? अब ना आवे जाके तब का करे कहा था? अब आवे जाके हो तो बनवाए दो रोडवा। अच्छा, हाँ। यानी वो प्रधानी जीता है, पूरा पैसवा प्रधानिया खर्चा कर दिया था, नहीं? खर्चा तो कर ही दिया था, वोटवा आ लिया था, पैसा नहीं अरे देखे ना, गोड़वा हथवा कुल तूर लेबे। यार, ये तो पहुँच गए रे, लेकिन ये तो पूरा बाबा घरा कहाँ था है? रुक तो फोन लगाई तो। लगाए ले फोन यार, भूख लाग है। काहे पे उतरे थे? भूख लाग है इतना तेज, सुबह में मार डारे। ए, जल्दी लगा फोनवा। अरे तो लगाई तो फोनवा, तो काहे मारत है तो? भूख लाग है और काहे तो मारे? भूख लागे तो लगाई तो रुक। हाँ, तो जल्दी लगा फोनवा, भूख लाग है इतना तेज, लइके सुबह सुबह ले नेवता बाटे चल दिए थे। तो जल्दी लगा फोनवा। तो लगाई थे हम, रुका। हाँ, जल्दी लगाओ ना, हम भाग जाबे, अब पैदल हम निकल जाबे। तो पैदल कहाँ जाओ? तोर मामा फोन में नहीं उठाइए लागत है। हेलो। हाँ। हाँ मामा। हाँ, के बाबू? अमरीश बोली थे हम। अरे अमरीश बोला तो, अरे नंबर ना पहल की। हाँ मामा का। मामा पा लागी। खुश रहो भैया, खुश रहो। कहाँ हो? अरे ये हमरे आवत रहन। कहाँ आवत रहे? ये तोरे घर कोरियन तो यार, चारों ओर गोहुए देखा दे, तो तोहार घरा कहाँ है? अरे बाबू, तोरे जौन मामी ही है, बहुत तू करे झगड़ाऊ रही, तो बात के हम घरा ले अलग कर दी नहीं। हाँ। तो ये सिवनवा भैया हम बनाए, घर पेड़ वाले तू है। हाँ। ये आवत जात है, रास्ता बना है। तो ये है बगलिया वाला मेड़िया, तो आदमी आवत जात रहे? हाँ, हाँ, बस ये वही देखो, कुरिया हमार देखात हुई। हाँ, तो ठीक है, आई थे हमरे वही कुरिया में। हाँ, हाँ, आई गए ना, आई गए। हाँ, रखी थे। चलो, वन कहीं दिन आओ। उतरबे? तो कैसे चलबे? काहे मारत है? हाँ, चल। हाँ, तो रुक। आ जल्दी आ। पहले भागे जाबो, तू रास्ता जाना था। हाँ, यो सही। चल तब चल, हाँ, तो उतर। चली थे ना, मोबाइलिया रख ली चबिया में। रख। चबिया निकाल ली, कौनो उठाए ना ले जा मोटरसाइकिल। लॉक कर दे। अच्छा, हाँ, लॉक हाँ, कर। लॉक कर। यहाँ चोर डकैती ज्यादा हुई हैं, हाँ, वो बीच में मामा है। अच्छा, एक बात बताओ अमरीशवा। का? चला कि जैसे दिया कि इतना इतना गोहुआ के बिचवा महिया मामा है, हाँ। तो कैसे जान पाइबे कि हमार मामा हुए कहाँ? मामा हमरे गोहुआ के बिचवा में रहा था, मन कुरिया बनाया वहीं रहा था। अच्छा। हाँ। अरे यार, हम कहीं गोहुआ बिचवा वाले मामा हुए तू। हाँ, तो ऊ ना आए, गोहुआ में तो मामा रहा था। अच्छा, ई जानत हो, ई कुरिया बनाया है वहाँ। और लागत फिर ना, काहे गिर पड़ा था, हम ना जान पाए। तोर मामा कहा था प्रधानी जीते हैं 25 वर्ष से ऐसे रोड रहा था। तो मतलब पैसा ले लिए थे तो का करा? पैसा ले लिए तो बताओ, रोड बनवाया है। अरे, इससे बढ़िया तो हमरे लैट्रिन एक बाथरूम का रास्ता है यार। वो कुरिया देखा तो हुए ना? कमान हुए वो रे? कुरियावा देख। ई तो हाँ, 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 चल, वो कुरियावा हुआ है। ए, सारे, ऊ तो भैंसी घारी लागत है रे। हाँ, तो वैसे बनाया है, चलो, वो कुरियावा हुआ है। अच्छा। लागत है एकर मामा मुर्गी उर्गी काटत है का? तो का बरबरात है रे? नाहीं, कुछ नाहीं। तब का? अब का है तो बाल्टी का? है, लागत है यहूँ भूखे जाए के पड़ी। भूखे ना जाए के पड़ी, चलो। ना, खाली बाल्टी है तो भूखे। टेंशन ना ले, तो खनवा हम देवाई। तोर मामा ई कैलाश पर्वत पे रहत है, तना ऊंचे। वह तो लगता है ऐसे कैलाश। ये भैया, आ गए? हाँ, आ गए ना, आ गए। आओ, आओ, आओ। आ गए। ए, का लागी मामा? अरे जियो, जियो, ये कही थे कि पैर छुई के पैलगी करा करो। बैठो, बैठो, बैठो। पैर छुई के पैलगी करे, उ गिरी गए रहन। अरे, हमरे गौवा पर पैलगी कैले मामा हमार। अरे, जय राम, जय राम। पैलगी का करो, बैठो। बैठो, बैठो, कुर्सी पे बैठ जाइए। बैठो। और मामा, का हाल चाल? ठीक है। पानी लाओ रे। दिन भर सीरियल, दिन भर सीरियल यार, कुल घर ही में घुसरी रहत ही यार। पनिया हमें ही लावे पड़ी जल्दी यार। हाँ, तो नहीं देखिए दिन भर सीरियल। भाई, पनिया हमें ही लावे पड़ी, मोबाइल पकड़ता हूँ। हाँ, लाओ। खाना वाला कहो रे, भूख लाग है ना। अरे तो रुका रहो, 2 मिनट आवे दिए बे। करे? का? तोर मामा मुर्गी उर्गी जिया, हम बहुत गंदा है नास। कैसे रह पावत? का मालूम भैया, लागत तो है जिया, हमहू तो लागत है गंदा। चुप, चुप, मामा आवत रे। हाँ, चुप, चुप, चुप। पनिया पी ले रे। पी तो पनिया तो पी पनिया। उठाई ले आ। हम उठाई। अरे केहू के दुआरा चाहता नाहीं करे के चाही। वो हरियन चला जाओ, हलवा करिए। चला ले। रुक जा, मुछवा रख दे मुँह। मोबाइल ना बोले, तेरी द्वार के माथा पे लिखा। हाँ, हाँ, दुआरवे पर केहू चुअर आई जाई। अरे, ई तो पनिया बहुत मीठात है रे। ये चीनी छोड़ा हुआ पनिया में। हमें लागत है तोर मामा नवा बोरिंग करवाए हैं का? का मालूम? कहो, तोरे दू जने रहे पगलई का? ई का? सरबतवा तो मुँह धोइ लियो। अबे तो कही थन मीठा है पनिया रे। तो हमार खतम होइ गया। तोरा ना है, लेकिन हमारे में है। जा मर्दे रहे तोरे दू जने पगलई, आओ बैठो। अरे यार, तो कुर्सी पे बैठ, तो कुर्सी पे बैठ, मैं बैठ, कुर्सी पे बैठ। चश्मा लगाइबे? बैठो। तो ये हरियन कैसे हो? ओहे शादी कार्डवा बांटत रहेन, कुल बटुअटिया खतम वतम होइ गए। हाँ। हाँ। चाय वाय बनवाई तब? बनवाओ चाहो। तो काली पीबो कि दूध वाला? दूध वाला। दूध वाला? हाँ, दूध वाला। तो यार, दूध वाला पिए के होई तो 2 महीना रुके के पड़ी। ई काहे? अभी भैंस हमार कोरावत ही, बच्चा नाहीं देती। तब का हुई हो? खाना ना खाओ। रुका रह 2 मिनट। चाय बनवाई थे काली और का? हाँ, तब बनवाओ काली चाय। काली चाय महिया कुछ परत ना है, मड़ई छावा है। हाँ। मड़ई के पानी जब बरखा में बरसे लागत है, तो मड़ई के पानी लाग दे दी, तो हो काली चाय घर लागी, लेकिन हम काली चाय बनवा दी। अच्छा, बनवा, बनवा। अरे मामा, ई छगड़ी के दूध के चाय पियत है। तो छगड़ी के दूध के चाय अगर पियत है, हाँ। तो कह दो रुके 2-4 दिन, इन्हें तनी निश्चिंते महिया आवे के चाही यार। छगड़ी के दूध के चाय हम पियाए सब बढ़िया से, अब रुको 2-4 दिन, आउ का तब। तब का हुई हो? अच्छा, ये बताओ, खाना वाना? हाँ, हाँ, हाँ। चले आओ ना? हाँ, हाँ, खाए मामा, खाए। खाए चले आओ ना? हाँ। हाँ, तो ठीक है। अरे मामा, अभिन बासी ये भातवा खात तोरे? नाही यार, बासी बात नाही कहते, खाबे तो बनवाई। नाही, नाही, कहा जी। हाँ, तो ठीक है। अच्छा, ई नाही खा, तब का खा? अच्छा, ठीक है। हाँ, तो चला जाते हैं, लेट हुआ था हमन का। हाँ, चलो। काम धाम बहुत हुई ना। हाँ, हाँ, काम धाम है, जाना बियाह हुआ है तो काम धाम तो होबे करी। हाँ, तो आवे खा बियाह हो। हाँ, बियाह हम अइबे करबे। हाँ, चलो हो, चलो। चलो, चलो। तो हो मामा, तोहार घर और बड़ा खाल वाल है का बा? अरे तो माटी गिरवाई दो और का, खाल वाल है तो। गिरवाई, माटी गिरवाई दो तब कहीं। खाना नहीं खिया, माटी गिरवाई दी, मामा बनत हो तू। नास कैसन मामा के यहाँ ले आहो, हैं? खाना तो नहीं पूछत हैं। और आज के बाद में तोरे संगरी कब्बो जाब नाई हम। अच्छा बताओ, हमार गलती वन पूछिन ना कि खाना वाना खाबो तो कहते नाई मामा, खाए चले हाँ। अरे खाओ खिया ना तू। नहीं, तब कैसे कहे कि 10 लोगन का खाना बनत है हमरे मामा के यहाँ? अच्छा तो बताओ तो कहे कि हमारे खाए कहाँ तो कैसे खा लेबे तै? कैसे खाए? देहाई खाए जाबो। एक बाजी कहे हो कि हम खाए कहाँ? चल अच्छा। अच्छा चल, चल भागते हैं। सारे तोरे संगरी कब्बो नाहीं जाबे। बासी भात का बात करत है, बासी, बासी, बासी। मारे थे तब हम। बासी खिया मामा के यहाँ लइ जात है। तो बासी। दिन भर नेवता बटवाए, रात का बासी, बासी खाना देत है रे। चल निकल, आज के बाद में हमरे दुआर पे आओ ना। हाँ, ना आए तोरे दुआर, चिल्ला। मार देबे तो बैगन बन जाबो। जा, चल अम्मा घर तक छोड़ दे, ओकरे बाद मत जा।